चला बताव ले भला, ई चंपा चमेली कहाँ गई आखिर? सबेरे सबेरे अबे सोए के नहीं उठी का? अरे बुआ, तुमहू जौन बात कहेउ कि चंपा चमेली अबहिने कहाँ सोए के उठ जइहें बुआ, अबे कहाँ उठ जइहें, जल्दी चौका बासन न होई जाई, नाश्ता पानी न बनी जाई। भतार काटा लोग इस त नैहरिया में परी रहती हैं, इस नैहरिया में मजा लेती हैं। चला बहिन, देखो इनका हम उठाई दे, और तुम रह दिया, तुम पंचे बासन चौका करे। चलो बैठा जाओ हियाँ। आज उनसे भतार काटा लोगन से अबहिन बोला के लइके आई था, उन्हीं से आज सारा काम धंधा कराई था। तुम पंचे रह दिया, हटो, भागत जाओ, भागत जाओ। रोज रोज तुमहिन पंचे करतू, आज इनका हम आज अच्छे से बताए देते कि कहीं भी काम धंधा करा जात है। जहिया नैहरिया में करे का परी ना, त अपने आप ससुरे भाग जइहें पतोहू लोग। तुम पंचे नहीं जानतू उनके करिश्मा। यहाँ धंधा नहीं करे का परत, करा करावा भौजाई लोगन से पाई जाती हैं। यही खातिर यहाँ 6-6 महीना नैहरिया में यहाँ बैठी रहती हैं। अब महतरिया का करे का, महतरिया तो अउ बढ़ावा दिहे हैं। देखा बहिन बोलाए के लाई था, अब बहिन बोलाए के लाई, सब करवाई था। अब पर रह दी तुम पंचन का करे कौनो जरूरत नहीं, सब करें, सब करें, आ सब बनावे कुल नाश्ता, कुल पानी, आ सब धंधा करें। अरे बुआ, ई का आया तुम कहतू है? अगर उनसे चौका बासन और खाना पानी बनवाई लेबे, करवाई लेबे, तो बूढ़ा हमका जान से मार डरिहैं तीन जनन का बुआ हो। ई का आया तुम कहतू है? ऐसे कैसे तुम्हारी सासू जान से मार डरिहैं? उनका तो हम बतौबे पुहिटी कहीं। ऐसा कैसे मार डरिहैं? चलो आज उनकी टिटियन बिटियन से सब कराई थे धंधा। तुम देखत जाओ मोटका पतोहू लोग, आँखिन से देखत जाओ खाली बस। तुम अब हियाँ रहत जाओ, अब देखा बोला के लाई दोनों का उठा के जगाए के। अरे मझली, आज तो जान से हाथ धोए का पीछे पड़ी गई बुआ पीछे, जैसा लागत कि आज तो कुल काम करवाई लिया है चंपा चमेली उनसे। मुदा देखे वाली बात यह है कि अपन बुढ़ीवा का कहत है, देखो का कहत है, मना करत कि नहीं मना करत, का कहत है। अरे बड़काई जीजी, हमका तो लागत ना मना करिहैं, काहे कि बूढ़ा अपनी बुआ सास से बहुत डराती हैं। बड़काई जीजी, तुम देखे नहीं जौन दिन से आई है तो वो दिन से बूढ़ा हमका पंचन का ज्यादा कुछ बोलती नहीं, अब डराती हैं बुआ से, गोड़ तक का दबाई देती हैं उनके मारे डेरन के। जल्दी चलो, और ठीक है, खर्रा लिया रहे 10 बजे तक का। भौजाइवे लोग तुम्हारी नौकर आही नौकर, जौन बना बना परे परे यहाँ सोए रही, बना बना मिला खा रही हो जौन है कि। चलो उठो, उठो, अब बासन मांजो, चलो हटो मोटका पतोहू, मंझिलका, चलो दुई जनी हटो निखरत जाओ, इनसे पंचन से आज पूरा धंधा करवावे का। बर्तन मांजो, एक जनी चौका लगाओ, और फिर रोटी नाश्ता पानी बनाओ जल्दी से, जल्दी से बनाओ, जल्दी से, नहीं तो तुमका यही अब बैटन से, यही सोटन से अब झरियाई दिया भाई। तुम्हारी महतारी सतारी कहीं हम डेराब ना, हाँ जाने कि नहीं। चलो जल्दी, चलो जाओ बासन मांजो, जाओ जल्दी। हाँ जाइत है बुआ, जाइत है, मारे ना जाइत है, बासन मांजी डरबे, सब काम कर लिया भाई, जाइत है, जाइत है, जाइत है ना करो, जाओ जल्दी बैठा जा, मोटका पतोहू हटो, हटो मंझिला हटो, तुम हटो, दुई जनी हटो। हल्दी हल्दी हाथ चलाए रहो दुई जनी, ईटे खड़ी हन सोटा ली है, हल्दी हल्दी चलाए रहो, अबे और धंधा करवावे का। बासन मांजो, बासन मांज के चलो, चौका लगा चले, चौका लगा गोबर पाथा चले, गोबर पाथी के जाओ, गैया भैंसन का चारा दियो, चारा दे के फिर जाओ नहीं कि रोटी वोटी बनाओ, और हल्दी हल्दी हाथ चलाए रहो, ज्यादा ब्यार ना लगाओ, नहीं यहाँ सोटा परी है भाई ना। वैसे कुछ भी हुआ बहिनी भैया बाबू लोग, बड़ी मजा आ रही। नंदन का आज काम करत दिया, हमार जियरा जुड़ाए गवा, जियरा का बड़काई जीजी, सही बोले ना ननद? बिल्कुल सही बोले रे, सही बोले। नंदिया करके भौजैवन का कब्बो कब्बो दिए तो बड़ा नीक लागत है, लेकिन बड़काई जीजी वो नीक लागत नहीं होता, राजी खुशी से दिए तो नीक लागत है, ई तो जबरिया ना करके दे रही। चलो हल्दी हल्दी और हाथ चलाओ, हल्दी हल्दी मांज गए हुए, चलो इनका साइड में करो, निखरो यहाँ से, दूसर काम पकड़ो, चलो। चलो फिर का करी बुआ, हम गोबर ओबर पाथे ले जाए, गोबर बहाए जाए, कंडा वंडा पाथे ले जाए, एक एक काम अपन सब जनी पकड़ लिए। मोटका न मोटा भैंसा को आज मजा आवत होई इनका आज। आज मोटका न कहीं देखे देखे जियरा जुड़ाएगा होई इनका। ज्यादा टिपी टिपी ना करो चंपा देवी, नहीं मारब यह मोंगरी उठाए के कठैया सोटा, तुम्हारा मुंह पचकी जाई पचकी। ना बोलो दीदी, नहीं तो फिर बुआ मारी वारी दे तो फिर का मुंह देखाबे जाए ससुरे में, का देखाबे जाए मुंह कि मार खाए के नैहरियन से। चलो फिर मंझिला चलो, हम पंचे गोबर पाथे ले चलो। नहीं तुमका पंचन का काम नहीं जाए, छोटका मंझिला होरी, आ बड़का होरी, कहूँ जाके नहीं ना। आज इन्हन से पूरा काम करो भाई। आज भैंसिन का चारा पानी करे, गोबर कंडा करे, रोटी बनावे, बासन चौका करे, तब इनका समझ में आवे कि काम धंधा कहीं भी करा जात है। जब जांगर चोरा चोरा नैहरे में बैठती हैं दोनों की दोनों भतार काटी। बहिनी, आज तगड़ेन से हमार बुआ सासू गुस्सानी है, तगड़ेन से बहिनी। हाँ, काल खाना खाए के बेरी बहिनी बहुत जवाब टिकिर टिकिर देती रही दोनों जनी चंपा चमेली होरी, तो वही लिए मारी वह देख के तगड़ेन से गुस्सानी। काल कहीं चंपा होरी चमेली बच्ची होरी कि का जनी कहाँ से बेही धर के ले आए, का जनी कहीं बित कर काटिन कहीं है। ई जवाब दीहिन बुआ के सामने, तब उहे में यहाँ बात पे यहाँ बुआ गई खाऊ है। तब बुआ आज बदला निकाल रही काम करवाए करवाए। इनका पता तो चले ससुरिन कहिया कि जौन है कि कतनी मेहनती लागत है, जौन जू चोराए चोराए लुकवाए लुकवाए बैठी रहती नैहरे में। हाँ भैया, ई खातिर बुआ काम धंधा करवाए रही। मांज लिया बच्ची होरी जल्दी जल्दी, नाश्ता पानी का कहा तो ऑर्डर दे दई हम पंचे, ऑर्डर बनाई लिहा अपन, जौन है कि थोड़ा जौन है चाह बना लिहो, आ थोड़ा जौन है पियाजी की पकौड़ी बनाई लिहो, थोड़ा आलू की पकौड़ी बनाई लिहो, आ थोड़ा जौन है कि सिंपलवा वाली पकौड़ी बनाई लिहो, तब अपन सब जने खावा जाई। हाँ? ई का आया देखित है बड़कई जीजी, ई का आया देखित है? अरे ये तो अनरथ, अनरथ होइगा, अनरथ। हाँ, तुमहिन बची गई रहा, घुघुट्टा हवा मजलिया का तुमहिन बची रहे। हम कहन कि ज्यादा बोले न, नहीं, यहाँ मुंगरी द्याबै बहिन भड़ाक से मुँह पा, तुम्हार सारे दांत बाहर होइ जइहैं। अरे बड़कई जीजी, ई बुआ जबरदस्ती आज काम कराए रही हमका लागत चंपा चमेली हुन से जबरिया ना, ना? हाँ छोटका, सही में, हम पंचे बासन मांजित रहन हम मंझिला, तो जबरियन बुआ बोला के लाई उठा उठा इनका दून्हन कही है। जबरियन कहती कि पूरा काम करे घर का, रोटी बनावे, गोबर करकट करे, भैंसिन का हरहन का चारा पानी करे, बासन मांजे, तब तो इनके समझ में आई कि नैहरे में यहाँ काम परी तो जौन जांगर चोराए चोराए नैहरे में बैठी जाती, यही खातिन बुआ कराए रही कुली धंधा इनसे, यही खातिन। बुरा ना माने चंपा चमेली बच्ची होरी, तिनिका साफ साफ मांजे बासन, गंदे गुंदे ना मांजी के धरी दिहो। तुमहू से कही था हमारी प्यारी प्यारी ननदिया, साफ साफ मांज लिहो, तिनिका भगवाला वाला छोड़ाई लिहो ढंग से, तो फिर चाह वाह बनायो। आ पकौड़ी अकौड़ी बनाई लिहो, बेसन की बनाई लिहो, आलू की बनाई लिहो, प्याजी की बनाई लिहो, और थोड़ी पालक लायन तूर के, अबहिन गए ना वैसी खेत, तो पालके की बनाई लिहो तिनिका। चली फिर हम पंचा बैठी चले, आराम करी चले, फिर बना बना के पकौड़ी आ चाह लेके आ। चला बुआ बैठी चले हम पंचे फिरी, आ तो काम धंधा छुट्टी हमार पंचन के री। हाँ पतोहू, आज काम धंधा से सबका छुट्टी। आज तुम पंचे सौताओ, आराम करो। आज इन्हन का कुलन का कर दियो अपन, जना बना बना नाश्ता पानी सब लावे कुल। चला ठीक है भले फिर बुआ, ठीक है चला आराम फरमाई, चला बड़कई जीजी फिर तब। आज तक करा करावा कुल काम धंधा मिलबे करी। चला बड़कई जीजी चल लेता पीछे वाली कोठरिया जुड़ा तो वही ठंडी ठंडी जौन है, वही कच्ची वाली में है, वहीं बैठी चला खटिया बिछाए के सब जने। अरे बाप रे बाप, ई तो आज हमार नंदिया जौन है कि हमरे बिटियन से धंधा करावत, धंधा मारी मार डेरवा डेरवाए। अब पतोह भतार काटी मजा लेती मजा। चला बड़का जीजी, चला फिर चला जाए। हाँ?